तोका सबे का 5 महीना कोचिंग करावत होई। जी गुरुजी, जी। तोहार 5 महीना के रमेश फीस पूरा जमा होइ गई। गुरुजी, हाँ। ललित, तोहार 3 महीना के फीस काहे नहीं जमा होत बा? पैसवा नाही मिला है, घर वाले दे दें, दे देब गुरुजी लिया। नाही गुरुजी, पावत ही पैसा ले जाते हैं सिकंदरा में, सब सिगरेट पी के चला आवत। कबे? देखे है। अउ का? ओ दिने बड़की टंकिया ला पियत नाहीं रहे, धुआं निकरत रहा नहीं। वैसे धुआं हम निकारत रहे। वैसे धुआं निकरत है। ई बतावा, सवाल सब याद कराए है, याद करे आ? हाँ। ई बतावा रमेश, जी। दुई दूनी? चार। तू बतावा, आठ डेढ़े? दुई दूनी वाला हमसे काहे नहीं पूछे? अरे, एक्कै सवाल, तू जैसे ऊ बताए, वैसे तू बतावा। एक्कै सवाल पूछब त कैसे? तू दूसर पढ़ाई पढ़त आ, तू आपन बतावा। पूछा। आठ डेढ़े? आठ डेढ़े नौ। यही पढ़ाई आवत है। तब काहे उल्टा सीधा पूछत है? अच्छा, ई बतावा, तोरे घरे पाँच रोटी बनी है, दुई रोटी तोहरे अम्मा खाए के, दुई रोटी तू खाए के, एक रोटी तोहरे बाबू खाए के, त का बचा? सब्जी। सब्जी, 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 सब्जी बना। देख रमेशवा, देख मारता है जबरदस्ती। ना याद करा, ना याद करा। फीस नहीं जमा होता, आज तोहका हम बताऊ। देखा था? हम का करी? भले ना याद करा। सब्जियाँ तो बची बे, और का बची? सब्जी। हाँ यार भैया, सब्जी तो बची। यही बतावा। हाँ। तोहरे मामा का बेटवा का बेटवा का बेटवा का लागी? का लागी बतावा? ई कौन पढ़ाई आटे? नहीं तो उहो पद हो तो का लागी? तोहरे मामा का बेटवा का बेटवा का बेटवा का लागी? तोहार बहनोई लागी। यहाँ आओ, यहाँ आओ।